पुष्पा, यहाँ पर बहुत कीचड़ है, कहाँ मुझे बुला लाए? अरे पटीदार के घरे। पटीदार, निकल बाहर, देख हमार लड़का वकील बन गा। यही घर है। सुप्रीम कोर्ट का वकील, आ जा, निकल देख। कौन है रे? का रे पटीदार, का चिल्लात है, का हुआ? देखो पटीदार, लड़का हमार सुप्रीम कोर्ट के वकील बन गया। अब हमें कोई से डराए के जरूरत ना है। अच्छा। ठहरो ऐसे साले, तू ठहरो। घूमो। अब हमें कौनो दिक्कत ना, अब जीवन भर हम बैठ के खाबे। बहुत पैसा लड़का कमाए। अच्छा, हमको सिखा रिया है? आ जाओ, दिन भर पैसा खेलो, घूमो गाँव भर में जाओ। और एक बात सुन लो, अब हमरे ऊपर कोई केसो ना कइ सकत है। तू चूतिया ठहर, तमाशा ही देखी है। देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा। जियो पूत जियो। जियो लाल राज करब, वकील भइ गे रहा, जिंदगी भर बैठे कहिए, चलो घर।